देखा बड़की जिज्जी, पहिले हमार सड़िया देखा, ललका जिज्जी का बादी मा देखियो। नाही बड़की जिज्जी, पहिले बताओ हमार सड़िया सुंदर ही कि नाई? देखा, हमें सब ललका ललका कहत है ना, इही नाता अबकी हम लाल साड़ी नाई लान है जिज्जी हो, हरी साड़ी लान है, हरी। वहै तो हम देखित है रे ललकी, तोरे हरियरकी सड़िया पर हमार निगाह टिका है, इतना सुंदर देखात ही, राम जाने ऐसे साड़ी हमें चाही, ऐसे साड़ी। अरे तो मंगाए काहे नहीं ली तू हमार बड़की जिज्जी? बड़काऊ से कह के मंगाई ले, ऐसे हरी हरी मंगाई ले, बहुत खिली जिज्जी, तोहरे पर बहुत नीक लागी सड़िया हरी रंग का। सही बात कहे ललकी, यह नीली साड़ी पहिरत पहिरत हमार उमर बीत गए, रंगदार साड़ी तो हम ना पहिन। अब्बा हम फोन करी था, यही लागे तोहरे बड़काऊ के लगे। वैसे तो हम कहे रहे ना कलिया कि हमरे ताईं दुई साड़ी लाया, दुई साड़ी, एक ठो सकट के पहिने का, एक ठो खिचड़ी के पहिने का। तो देखी कहाँ है, लावत है सड़िया कि भुलाई गे। हेलो, हेलो, हाँ झिनकुआ पप्पा, कहाँ बाटे हो? नाई बता सकते हो? ओ का है? मने हमसे बताओ तुहे कवन सर? आय? लोटा लेके तो नाई गहा कहूँ दुई नंबर में? शर्म लागत हुए ना? फिर कहा था नाई बता सकते हो? अरे बताओ का, अच्छा ई बताओ, हम कहे रहन जौन बतिया कलिया, याद बाटे कि भुलाए गयो? ऐसे तू भुलाए जात हव, ऐसे भुलाए, केउ दूसर कहत त ना भुलात। अब तोहरे वही माई कहे होती कि एका ले आया बनवारी बेटवा, त लेहे हो तो ना भुलाते हो। साड़ी कहे रहन और काव कहे रहन? हाँ, दुई साड़ी कहे रहन बढ़िया। हाँ, नाई 10-10 हजार वाला तो 5-5 हजार वाला लाई दे दे, एक ठो सकट के, एक ठो खिचड़ी के। हाँ, हाँ? ना यो जी आवत। अरे ऐसा बहिर होइ जात हो तू, ऐसा बहिर होइ जात हो हमरे नैया। अब्बा हमरे रिसिया लागत है। अच्छा ई बताओ, मौके पर कहाँ है तू ऐसे थी? कहाँ? बंगला हिया हिया। अरे दादा, बंगला हिया तू का करे बैठा हो? जादू टोना मार दी बंगला का टोना ना, तो रह जाबा वैसे। हाँ, अबही वैसे हमार कहा सुना नहीं मानता। हाँ, हाँ। चाह, अरे दादा, तू आवता चाह पकौड़ी हम तुहे हियाँ खवाई थी। का करे चाह पकौड़ी? हाँ। अच्छा, सोझे चुप, आय? अब तहार अवजिया नाई आवत। कहाँ है बोलत हाओ? Hello? Hello, hello? ये बड़की जिज्जी, 5000 वाली मांगे, उससे कम ना मांगे साड़ी। अब कह दो सेट लगा के पूरा लइहैं, चूड़िया, बिंदिया, सब कुछ वही रंग के साड़ी के सेट का है। हाँ। अरे चुप रहा दखनहिया, चुप रहा ना, बा कहिए कि ये केहू सिखावत बाटे इन्हें, तब ये बतावत ही। इनके अवजिए नहीं जात है। Hello, hello. हाँ झिनकू बप्पा, अब जात है अवजिया? हाँ, हाँ, तो हम ई कहत रहन ना कि 5-5 हजार वाली दो साड़ी लायो और सेट सहित लायो। वही, हाँ, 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 जौने कलर का साड़ी, वही कलर का बिंदी, वही कलर का गजरा, वही कलर का हार, चूड़ी, सैंडल, चप्पल, हाँ, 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 ऊंची एड़ी वाला सैंडल लाया हमरे ताए। हाँ, पहले तिनका, हाँ, तिनका बित्ता खाड़ बड़ी होइ जाई। हाँ, हाँ। हाँ, सही कहो। लइके आवत हो। मोटकनौ हथियौ हथि नन्ननौ का पेट ना भरी, पेट ना भरी कपड़ा लत्ता से नी। बड़क का बाकस है, आ कचरी, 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 कचरी साड़ी भरे ही बाकस महिया। वो पहर चढ़ लियत ही ढक्कन पर, हुमुक्का तब वही लागे बंद करत ही, तब वो बाकस बंद हुआ था। इतना साड़ी कचरे ही, का जने का करिहैं हथियो ये, हर त्योहार मा दुद्दू साड़ी, हर त्योहार मा दुद्दू साड़ी, सेट सहित। हाँ, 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 झिनका पप्पा, हाँ, हाँ, ले आओ, ले आओ। अरे, ये ललकी दखिनहिया लाई इतना मस्त, मस्त साड़ी, देख के हमार जीव ललचाता है। हाँ, यहू से बढ़िया तू लायो, जौने, हाँ, हाँ, जौने हमार सड़िया देख के इन्हन ललचाए। हाँ, टोला मोहल्ला जर जर जाए, ऐसन साड़ी लायो। हाँ, हम पहिनी तो। और का? हाँ। हेलो, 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 बनवारी बेटवा, हम बोलित है तहार अम्मा। हाँ, सुना बेटवा, कुछ भी ना लायो, कुछ भी ना लायो, एक्को साड़ी ना धोती ना कुछ ना कुछ। हम तुझसे का कहे रहन, का कहे रहन? हन है हम कि अब की साल, अब की साल नया साल मा एक्कहु रुपया खर्च नाहीं करे का है, कुल रुपया बचावे का है, कुल रुपया बचावे का है। अरे बाबू, हम बचाए रहब रुपया त आगे चल के तहरे ही कामे आई। हम कहन कि तनख्वाह पाए त बाबू हम्मे दिहा, त तू साड़ी धोती कीने गयो है, अइसन गलती ना किहो। हाँ, हाँ, तहार महतारी बोलित है, तहार महतारी। सुनि ले कान खोल के कि सीधे से चलाओ और सारी तनख्वाह हमरे हाथे पे धरो। हाँ, एक्को पैसा खर्च नाहीं करे के है। आओ तू घरे आओ। तू मटकना, तू मटकना हमरे बेटवा कमाई बर्बाद करे पर एकदम से लागी है। हाँ, इतना मेहनत से हमार बेटवा कमात है, आ तुहें का करे के है? तुहें तो घर मा बैठ के खाली है ठट बनावे का है, मेर मेर के कपड़ा, मेर मेर के खाए पहिने का, आ घूमे टहरे का, इहे चाही मटकना तुहें। अरे तो ये हमारे सासू अम्मा, कहाँ हम रोजे रोजे नवा कपड़ा मंगाई थी? अब त्योहार का न देहे एक कपड़ा, अइसा नाहीं ठीक लागत है ना। अब देखो ललकी दखिनाही ले ले आई ना एक ठो साड़ी अपने अपने साए, हम का करी? जवन कुल सड़िया बाकसवा में भरि के कचरि के रखे है, वका कौने दिन रात करती? आय, ओही मा से निकाल लिया, पहिनो। ए सासू अम्मा, वका कुल हम पहिने हन दू दू चार चार चक्कर। आ, उ पुरान होइ गया है, तो पहिना कपड़ा पुराने मा तो गिन जाई। ठीक बाटे, ठीक बाटे, जब पुराना होइ गया बाटे, त तू अब पुराना ही पहिनो। ई कुल कपड़वा, ई कुल कपड़वा जौन सड़िया लथियरा लथियरी कुल रखे बाटी बोझ बनाए का, यही सड़िया का धोए छाँट लियो बढ़िया से, नहीं निरमा साबुन से, और छाँट फैलाई दियो, आ सुखाए जाए, आ इहे पहिन के चली जाओ, खिचड़ी खाए आओ अपने नैहरे, आ इहे कुल पहिन के अपन त्योहार मनाई लियो। अरे अम्मा, इतना जुलुम ना करा बड़की जिज्जी के साथ है अम्मा, ई ठीक नाहीं लागत है। अब हमहू ललका जिज्जी नवा नवा पहिनब, हमार बड़की जिज्जी पुरान पहिनिए, नाहीं ठीक लागत है ना अम्मा। तो ठीक बाटे, ठीक बाटे, तहरे लोग का नाहीं ठीक लागत है कि तू नवा पहिने जिज्जी तहार पुरान, तो एक काम करो कि तहरे दुनो जनी का रख दियो, रख दियो का साड़ी और पुरान पहिनो तहरे दुनो जनी, धो धो छाँट छाँट के पहिनो जौन पहिनत रहियो। अरे अम्मा, अइसन कहाँ होइ सकत है अम्मा? अइसन ना करो। जवन हम कहब तवन तोहरे तीनों जन का करे के पड़ी, जवन कहब तवन करे के पड़ी, अपने मन के क्यों कह नाहीं सकती है। अब मटकना हथिया उठ परे ही लागे, का मुँह बा हमार मुँह लखती बाटियो, आ उठाए लगे छाँटो कपड़ा। ठीक है बूढ़ा, ठीक है, जैसन तू चला पाओ वैसने चलाए लियो तू। अपने बेटवा के अपने कसमा किहे हो, हमार मर्द हुआ बाकी हमरे कसमा नाहीं है, हमार एक्का बात नाहीं मानत है। ठीक है, जैसे चला, हमहू तुहे ना पहिनत देखी नवा कपड़ा, तुहू इहे पुराने पहिनो। का हो बड़की जिज्जी, और का हो हाल चाल? आइ गयो, आइ गयो तू लंका के डाइन, घर घर मा आग लगावे। नाही जिज्जी नाही, हम आग लगावे नाही आन है, हम आन है तुहका बलावे कि चला तुहका हम एक ठो चीज देखाई। जवन तू हमसे बतिया किहियो रहा कि तहार मनसेधू तहार कहा नाई मानत है, तो चलो देखाई हम कैसन हमार कहा मानत हमार मनसेधू। जैसे कहन तैसे तैसे हमरे ताई सर सामान ला के धइ दिए है। बढ़िया दू ठो साड़ी 10-10 हजार वाला, और वही पर के सारा पोशाक लाए है वही रंग के। अरे हमारे जिज्जी जूता और सैंडल दू दू चीज लाए है वही रंग के। तू हम्मे का कहे रहा, का कहे रहा, याद करो। का कहन का रहा, दच्चिदुरा आके पहुँच गए हियाँ। ऐसे चली जा, हमरे रिसिया लाग बाटे। अबे हमें बोझ कपड़ा छाँटे के, सुखवावे के, फिर ये पहिन के नैहरे जाए बा खिचड़ी खाए। अरे बड़की जिज्जी, तू तो हमें ताना मारत रहे, हमें ताना मारत रहे कि तुहे पहिरे के नवा बदन आई है, पुराना पहिरे पुराने। त का भाई, का भाई बनवारी? बनवारी बाबू लाए नहीं कपड़वा, पुराने पहिरे, पुराने।